नहरो तोरे बाप का है? तो का नहरिया तोरे बाप का है? अब तू कहाँ जाता है? जात हाँ नहर बंद करवावे। वो तो खा छोए लायक होइगा, हमार पानी नहीं न सार। ये पानी पता नहीं कहाँ जाता है। चलो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कौन आ रे पनिया काटत है? क्या घुलिया होता है? पनिया काहे घुलिया लेता है? अरे। अरे का है, हमार खेतवा होए कि ना होए? कौन खेतवा? लागे, वाह, हरी बाकी है लागे कभी। कहाँ बाकी है? देखाते ही नहीं, अपने काम में ले बिजी यहाँ। देखा था खाद छोड़ेगा आज। अरे कहाँ खाद हमार लाग नहीं भाई अभी। जो तो देखा। कहाँ से आते हैं? दिन से लगा रहा, दिमाग ना खराब कर, चला जा। ठीक है ना? दिमाग नहीं, वहीं देख लिया तो है हम। मनबा ना का यार? मनबा ना का? बोलियो ना, दिमाग ना खराब करा, मैंने गड़बड़ हो जाए भैया। चुप! चला जा, उठा मारा मारा, मुँह तुम्हारे पास फुल्ला से। जाता है, हम दादा को बुला लिया। बुला ले दादा, हाँ, जाता है। वहीं तो हम देख लिए भाई। क्या था कि तू घूरा था यहाँ? घूरा नहीं, आज देख लिया तो। रुक जा, रुक जा। तो हम लाठी का बा होइगा? अरे दादा, का बताई भाई, नहीं होई का गो, एक जने घुल्ली करे रहे। तू चिन्हे रही? चिन्हा दादा, महावीरो वाला लौंडा रहा ना भाई। कहाँ घरवा पे? हाँ, हाँ। चला बताई का भाई। तो फिर मुरैया सब झर जाए भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाह। चला देखी तो। वाह। वाह काटे हैं, वाह। वाह। तब का होए खेत यार, जब वहाँ अगवे काट लिया तो वहाँ का होए? कहाँ गए? कहाँ गए? वाह, पेड़े तरे बैठा। चला देखी तो। चला, आओ देखी। चला देखी तो। रुआब में बहुत रहे दादा। हाँ, तो चला। हाँ। उनका भाई ले सिया जे क्यों रे? मोबाइल वाले मोटू पतलू के वीडियो देखाओ हो। का हो दादा, का बा देखत है? अरे पिक्चर आ देखी कहा भैया। दादा हो, पनिया तो काट आवन, घुल्ली आया वहन। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। ले दादा बनाओ फिर, हो जाए थोड़ा। लाओ। हाँ, लेते ही दादा बताओ। चखनवा नहीं लाया का हो? अरे दादा, चखनवा लाओ तो लड़ाई गया। माठा यार, लड़ाई गया है। अरे माठा ना, चबाई ना बांधे रहन यार, यही में आए, यही में खुल गया है सार। हाँ दादा, वाह, हमें लागत है। हाँ। वो देखा था भाई। हाँ, चला देखी तो। इतनी बड़ी इनके नवाबी आई है, पानी निकाल ले। अब आगे लागे के परा। यार, ये इतना इनका बराबर ना हो यार, ये हम ज्यादा ना दे, हम कम ना दे। तू समझा? हाँ। अब ना हो। नहीं, तू समझा नहीं। ये पार्टी होती है, पार्टी होती है। पनिया काट लिया है तू? काय काटे? तू के देखान नहीं कि आगे लागे के परा है? कहाँ के पनिया काट लिया है, गरमाता है यार। अतरी जबरदस्ती तोरे आए। अरे कहाँ के पनिया काट लिया है? वो हमारे खेतवा आरिया लागे का परा है, आरिया काट लिया तो आरिया गवा। 4-5 दिन से तो खेत लागत है। अरे तो जो पनिया लगा, तो आज लागे, बिहान लागे यार। अरे हमारे पनिया जाए न पाई। खाद डावे के हमारा खेत जुड़ा जाता है और बिना पानी को खाद परे हम। और तोहार आज कई दिन से लागत है कि हम सुनता है कि हाँ उनके लागे का। हम कहा था तोरे खादी के ध्यान दे के बे खिलवा नहीं लाग। ऐसा है, ये जो जब तक हमार खाद पर न जाए, जब तक पानी जाए वाए ना। दादा हो, हाँ? हमें एक बारी लतियउबो भए हुआ। कहो, एक दिन लेती आए, काहे के एक दिन लेती आए? दो तीन चार दिन नहीं लेती आ सकता है? ऐसा है रुआब ना दिखाया, नहा के पानी आए, नरिया में आवत है और नरिया के पानी आए काटे यहाँ। ठीक है। का नहरो तोरे बाप का आए? का नरिया तोरे बाप का आए? रुक जा, तुहें दुइ जने के बताई थे। अब तू कहाँ जाता है? जात हन नहर बंद करवावे।